पतली कमरिया। पतली कमरिया मोरी। चुप, एकदम चुप। देखी यार, ड्रीम इलेवन लगाए रहे, हारे कि जीते। बे यार, फिर हारि गे। का बताई? कहो। हाँ बाबू। ये बैठ के मोबाइल में का करता है? कुछ ना बाबू। का जीते जीते करता है इतना देर से? कुछ ना बाबू, बस ऐसे। नाही, आजकल जो लड़कियन खेलत हैं, वही खेलता है का? अरे नाही बाबू, ऐसे बात नाही है, उन्हें सब नाही खेली। अच्छा, अच्छा, सब छोड़े, बतावा। हाँ। गेहुआ वहू कटे कि खाली मोबाइले दिखवाई होए? काहे न कटे बाबू, काटा। कैसे कटे? तो कभी कुछ लागिन ना आया है, देखा था गाँव के मनई पूरा काट के धइ लेता है, तो कभी कुछ समझिन ना आवता है का करी का ना। अरे बाबू, का अकेल खाई था हम, घर में तो औरो केहू हाँ। अरे हम सबका कहत ही, तुहिन का ना कहत ही। अबहीं तो वहीं कहत हा। अरे तू खाली बैठे रहे, तुमका कहत ही। अब वो कहाँ गए? गाँव वहीं कतौ घूमे, हम तो बैठे ही अपन मोबाइल चलावत ही। तुहका से कौनो लागिन ना, कैसे होए, कैसे कटे, हमको समझिन ना आवता है। हम तो काटब, कहा और भैया रे कह दे। मौसम इतना खराब है, पतला पानी उनी बरस देहें, तब का होए? बस पूरा नाश होइ गया, तो कब? काहे नाश होए बाबू? चला आजे काट देता ही। वाह, एक दिन नहु जाता है। ए, हियाँ आओ। का बाबू? हियाँ आवा। हाँ, आवत ही, जब देखा चिल्लाते रहत है। देखत हा बाबू, अकड़ देखावत हा, जस बिया होइ गया है। दुकान का चलते खेतों में सब अकड़ निकारी थी। हाँ बाबू। का आवाज चिल्लाता कब से? ई बतावा। हाँ। ऐसे घूमबे करबे कि कुछ कामो धंधा हुए? कौन काम धंधा करी? गेहूं से ना काट पावत हा। अरे गेहूं एक का करता ना कटवा पावत हा। हम तो चलते ही यही। तो का वो अकेले काट ले का? चला जा खेते में इनके साथे गेहूं कटवा ले। आ उन्हों को लिया के चला जा साथे। के का? के का ना नहीं, पतोहिए का। और के का? अरे यार बाबू, इतना तेज घाम है यार, उजही करिया जी ही। कुल सब तुहिन पहले दे देता हा। जा पहले पूछ के आवा। जात ही फिर। जा जल्दी से आवा पूछ के। का करती है हियाँ? दिखात नहीं का बैठी है? अरे ओकर मुँह देखत ही बैठी है। चला गेहूं काटे बाबू बुलावत हाँ। इतना तेज घाम बाटे, हम जाब न, करिए हो जाओ। जब 1-1 किलो क्रीम पाउडर लगाबू तब ना करियाबू, अब एकरे के करिया जाबू। चाहे जो भी, हम जाबो अपना, हमार अम्मा बाबू इतना पैसा दीन हन, 2 लाख रुपया गाड़ी दीन हन, दहेज दीन हन, हमका इस गेहूं कटवा खातिर। चलो ठीक है, फिर जाती बाबू बतावा तहीने। इतना देर होइ गई, का कराई लाग? हाँ बाबू, अबे आई ना आई, यहाँ आई बाबू। अरे यार बाबू, आओ तो उतना है यहाँ। कहा यहाँ बहुत तेज घाम है, हम जाबो अब ना काटे। आ सही में इतना तेज घाम है। तू तो पहले सब पंथ लेता हा, घाम है, बतावत हा। का घाम है, काम न करिहे? कहा यहाँ अपने घरे में को खेते में काम करे ना, यही नहीं करेगी, कहा यहाँ। जो अपने घरे कभो काम ना किहे, तो ये काम न करिहे? नहीं। तब तो जब बियाह करे के बाबा है, तब तो पहले पूछ रहे कितनी जमीन है। जब कहे 5 बीघा है, तब कहें है, तब तो जल्दी बियाह मान लेन है। तब एक ना जानी नहीं कि खेत है, 5 बीघा काम करे के पड़े। चाहे कराए चाहे जिन कराए, चाहे तुहू जिन जा, चाहे यो जिन जाए। हम जात ही रानीगंज बैंक, हमरे हुआं घरे आवा तक का गेहूं कटा रहा चाहिए, ठीक है ने? हम जात ही, बता दे तो कसम से, अब हम कुछ सुनब ना। काम करे नानी माई याद आवत है इनकर सबे के। क्यों रे? यार बाबू बड़ा गजब फंसाई दीन है यार। का करबे, काटे के पड़बे करे अब। जाने हो? हाँ। चला तू काटत रहा, हम आवत ही। तू आवा चाहे जिन आवा, हम आपन हिस्सा काट चला आऊ। भार और लगा है, चलते बढ़िया से काटब, आइया जब मन करे। सुनती क्या? बोला। चला बाबू बिगड़ा, हाँ। जब तोसी कहे ना जाबे, तब काहे परेशान करता है? काहे ना जाबू? बियाह करत के पूछ रहे रहे कितना जमीन है, तब तक कहें ठीक है, हाँ, हाँ, ठीक है। अब काम करत की माई दादा याद आवत, हाँ, शांति से चला गेहूं काटाई। अच्छा, चला, ठीक है, चला, मामा। और एक बात, पानी उनी लेके आओ, ठीक है? ठीक है, हम चला। चलते ही। चला, आओ तनी। देख के मेरा खिलता हुस्न सबा, देख के मेरा खिलता हुस्न सबा। बंद बोतल शराब की तोड़ दोगे जाम आँखों से। मारी चैती में या मारी डियावता हमका, अबे भैया ना आइए हमरे। उठाइए ना, उठाइए ना। खूब एवढ़े फोन। अरे यार, भाई यार, मत ये हमसे। उठाई कि ना उठाई? उठाइए। उठा लेते, कोनो कामे हो। हेलो, हाँ भैया, का पार्टी कहाँ बा भैया? चिलरुक भट्ठा पे। ठीक है भैया, बस 2 मिनट रुका, हम तुरंत ही आवत ही। गेहूं कटाई मारी जावत हम कहीं। रुका रहा भैया। फोनउ नाहीं जात बाटे, तिही चैती मरत ही एक ते हमरे भैया अबे तक अउबे नाहीं भएन। हमहू जात ही पार्टी में, भाड़ में जाए खेती सेती। का यार, हमार छोटका भैकरवा कहाँ चला गवा? गेहुआ काटे त बाटइ, पर चला कहाँ गवा ई? देखातउ ना आया है। गा होए सार कतौ घूमे टहरे, चलते हम काटे आपन। अब ठुमका लगाव चल तबला पा, अब ठुमका लगाव चल तबला पा। जय राम, जय राम, आवा। और हाल चाल ठीक है? सब बढ़िया बा यार। का घमो मटक के जीव देत है? अरे यार, का बताई यार, तोरे भौजी के सहेजे रहे हैं, हम कहे पानी दाना वाना सब लइके आवा, हम काटत ही। वो कानी का कर दिया यार, अबे तक अउबे न भइन, हमका 1 घंटा होइ गया है। अरे यार, वो छत पे बैठ के रील बनावत हईन और पूरा गौना देखत बा। नहीं। हाँ। तेरी गेहूं कैसी तैसी, आज उनका मार हम तोड़। अच्छा ही बताओ, हाँ। तै कहाँ जाते इधर? हम जाते हैं अपने खेत में पानी लेके। आ सही में नहीं रही, नाचत रही नहीं? हाँ यार, वो नहीं रहे, हम आँखें से देखे। सही सही बताया? हाँ, एकदम नचनिया सही, वो वीडियो बनावत ही। तो ये अपन काम है, हमको आज मार तोड़ दिए। हाँ, जा देखा सही है। पतली कमरिया बोली, हाय, हाय। तिरछी नजरिया मोरे। चुप, एकदम चुप। करे त हियाँ का करता है? वीडियो बनाता है इंस्टाग्राम खातिर। तो का हियाँ इंस्टाग्राम का वीडियो बनाती है, हुआँ हम इतना के लें गेहूं काटत ही घामे में, समझ में ना आवत तो का? तो तोका बताए दे, हम ना जाब ना, खेती में का लग जाबे। अच्छा ही बताओ, ताहे काहे ना जाबे? का हम अकेले खाते जौन हुआँ अटक के मारत ही? दोपहर होई गयो, पानी लेके तोका मगाए रहे, काहे ना आया अबे तक ले? हमरे अम्मा बाबू इतना दहेज दीन हैं, गाड़ी दीन हैं, फ्रिज दीन हैं, कूलर दीन हैं, ताकि हमार बिटिया घामे में काम ना करे। तोका ये एक घमंड है, गाड़ी दीना, घोड़ा दे, मतलब हमका खरीद लीना है कदई के? चाहे जौन भी जाए, आज अगर बाबू ही फैसला करही, ये तो तय रहबे घरे में, तो हम रहबे, बताई देत ही। हाँ, हाँ, ठीक है, जा जौन करे का है, कैला।